कहो सदन कसाई। हाँ हो। तू ही ना सदन कसाई ना? हम मदन हसाई अही हो। मदन ना, सदन कसाई, कसाई। हाँ, फिर से कहा। कसाई। हाँ, अही, अही, अही। शाबाश। तोरेन किहाँ जात रहेन मिले तोसी। कथा बरे हो? काम तनी के यही खातिर आवत रहेन, हमका दूध चाही। भैंसा के मूत चाही? मूत नहीं यार, दूध काका, दूध। दूध? हाँ। रग मदारे का? दूध चाही, दूध, भैंसी के। भैंसा के मूत चाही? मूत नहीं यार, सदन कसाई। हाँ। दूध, दूध। रग मदारे का? नहीं, दूध, भैंसी के दूध। अच्छा, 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 मूत कहत है ना? शाबाश। अरे यार, एकदम से दिमागवा खराब कर देबे तू हमार। तू कैसे ग्राहक कहा, लंडूसा कहा यार? तो ग्राहक का लेत ही, भैंसी के दूध चाही, दूध। अच्छा, मिल जाए, मिल जाए। रुको जरा। कितने में है? सबर करो। 60 रुपया किलो है। अच्छा, और ओकरे जौन भैंसिया के ऊ है जेठौटिया, ओकरे कितने में? हाँ, और देखा, ओकर रेट बता देत ही, जौन समझ में आवे उहे लेहा। हमका सबका रेट बताओ फिक्स। हाँ, देखा, भैंसे के मूते के रेट है 60 रुपया। हाँ। जाना? और ओकरे टट्टी के रेट है 80 रुपया। एके सब रेट ना बताओ हमका। अरे यार, रेट का पता नहीं का ले यार, रेट जान ले पहले यार की। और ओकरे बाद ओकर पीठ है 90 मा। हाँ? हैं? 90 मा? हाँ, पीठ। यार, पिठिया का होत है ओकर? हाँ, होत है। हाँ। अब एका तो तू ले जाए तो अपने घरे वाले से पूछा का होत है। और बतावा। और ओकरे आगे ओ, एक सामान के रेट रह गया यार बतावे के, ओहू के जान लिया। हाँ, बताई दे, तब जरूरी है ना। 2.5 करोड़ पौवा है भैंसवा के लटकनवा। अरे माई रे, गजब बतावत है। काहे मारता है यार? रहा दाम का ना चाहिए, पहले ना, अपन। अरे भगा तू 52 ग्राहक। भाई दिन हट जा ना, हम हट जा, कहता है 72 ग्राहक है, हम का जा, देर का जा बाजार, जाए कहाँ पहाड़। मदन कसाई खिलाई ले, बताओ। जा तू ले ले हसन।